अरे यार, तू यार बेवकूफ हा का एकदम? हम कहाँ चबिया दे दिन, वही गड़िया यार। अबे तो चूतिया का तो समझावत ही। अच्छा। का भा साहेब, का बतलात हा दुनो जने? अरे कुछ ना है, थोड़ा समझावत रहन। का तही? हाँ। का भा, का बतिया है? अरे ये कहत रहे कि चबिया ले ले होता तो मांग के तो लेके चला गया होता, पंचर बनवाए आए होते। हाँ यार, तोसी बढ़िया कहा मनई। एक काम करा, तू निकल ले गाड़ी लेके, साइकिल लेके, हम आवत है, लेके चबियो दे देना। तो का कणबो करे। चलो, धीरे चला, तेज अरे, चला, धीरे ना। चलता ही। हाँ, ज्यादा तेज ना चलाया। का हो? का बा? कौने गाँव में चला जाए? जहाँ केखी कहाँ पार्सल है यार। देखा? वैसे सराय गोविंद राय का आए रहन यार, वहीं चलते हैं, वहीं पे पूछा जाए। अच्छा। दो चार पार्सल रहा नहीं। औरो कोनो पार्सल, औरो कोनो गाँव का है? और यार जानकारी ना चला, पहले सराय गोविंद राय चार ठी को दे तो। वो गौना हमारे यहाँ गाड़ी घोड़ा बहुत कम नई नई खरीदे हैं मनई यार, पुराना ही सब रखे हैं। अपने सब काम का आवाज सराय गोविंद राय में? अपने सब चोरी काम करबे करे थे तो एक से दिखावटी एका बांटी थी, बाकी मेन काम है चोरी करे वाला। हाँ, वो तो है यार। एक मारा बढ़िया जो ना बढ़िया एक ही गाँव में ध्यान पार्सल छोड़ दे जाने। देखा हो कोनो गाँव का। चला देखा दूसरे गाँव चला, हरकपुर चला जाए। चला हाँ, वो गाँव यार सुने बहुत बड़वार बड़वार मनई है, तो यानी एक आध दुई गाड़ी बढ़िया लहाई लेब, चोरी कहीं लेब अपना सब। चला एक गाड़ी होई है बस, सही गाड़ी से चला लेके बस। चली बैठी। अरे गाड़ी से ना, अपना सब जानबूझ के इसे चले ताकि केहू शक न होए, अपना सब वो तो चाही ना, जानते ही। चाही ना चार चक्का से चली, लेकिन अपना सब ऐसे जानबूझ के चली। चला ठीक है, चला। ताकि केहू शक न होए। चला। कितना दांत तू खुद कंफ्यूज हो जात है, देखी थी। कहाँ चली? चला ठीक है। मोबाइल इतनी महंगी सबका ना ना दिखावा। देखाओ, पगले यहाँ का, ये जानता चुरा है, रख लेते हैं, हाँ। यह चोरी के, ये यार, ऐसे ना दिखावा यार, जेब में डावा ना है, चोरी के मोबाइल अगर के देख जाएंगे तो। ठीक है यार, इतना ना दिखाया, देखा लुकवाए ही। याद रखा, यही गौना मारे रहा, ये मोबाइल या, यही गौना के यार अच्छा, हाँ यार, सही बात है, रुका। मोबाइल सही कहा के तू। सब चोरी के सामान है अपने सब पास, जो उनको साइकिल सोचा, साइकिलो का तो चुराए रहे हैं, याद कौन नहीं आवता है। अब वही काम है यार, चला आवा, चला जाए। डाकघर के बहाने बड़ा बड़ा फ्रॉड के डालते हैं। हो, ये गौनम तो, फिर वो गौनम तो घुस तो जाब, लेकिन कैसे पूछा जाए ना मुँह मुँह कि के का अटई पार्सल हुआ? चला, क्यों पूछ लीन जाए ना? मोबाइल नंबरो ना डाले बा, पागल सार, पता नहीं कौन किया। चला देखा चला जाए। देखा जाए, हाँ, चला। बहुत वजन है यार, तोहरे बैठे तो हमरे साइकिल ही ना चलती है। चला यार, चलावा, कितना खाती तो का रखे हैं। का साहब? हाँ, हाँ। हरकपुर गौनम तो पहुँचे वाला है। ये पूछ ली, का मिले जाता पूछ है। ले, पूछ ले, बुलाई के। अबे, यहाँ आओ। अरे, कबे करता है? क्यों है रे? अरे यार, एक मिनट, एक मिनट। हाँ। अरे यार, तू साहब खुदे पागल है। कोट पैंट पहन ले तो कबे करता है? ये सब गाँव के मनई अटे न, आराम से पूछबा, सब कुछ बता दी हैं। आराम से। हाँ, अनपढ़ मनई ऐसे होत हैं, समझे कि नहीं? अच्छा। पूछा सही से। अरे यार, मजदूर लागत रहा, बोल दिन तू यहाँ बमका जाता, तुम्हारा उतारू हो गया है। हम मजदूर लागत है, हम मजदूर ना हुए, हम अपन खेत गोड़े जात रहे। भैया, हियाँ आवा, तू बहुत समझदार है, ई बतावा, ऐसे खड़ा हुआ। हाँ भैया, बतावा। बहुत समझदार है, ई बतावा, हियाँ क्यों डब्लू है, काम का थोड़ा कागज आए रहा ना, कुछ पैसा उनसे वसूले का है। अरे यार, डब्लू, डब्लू तो हमरे नाम बाटे। हाँ, तो निकाला हो। अरे यार, इन्हन कहूँ हमार किस्तिया और इतना है, जौन लोन वाले रहे 10 लाख रुपया वाला। लागत ऐसन बाटे, काहे का भाई, एकरा का सोचता है? अरे कुछ नहीं, का नामो बताया है? अरे डब्लू, डब्लू। नहीं, नहीं, डब्लू हमारा नाम नहीं बा, बताओ का कमो रहने? अरे अबे तो कहा डब्लू हमरे नाम है। अरे वो गलती से निकल गयो, मतलब डब्लू मतलब हमारा नाम है, हमें घर का इतनी बाटे बगलिया एक जने। अच्छा चला ठीक है, चला फिर और क्यों वहाँ ना? हाँ, हाँ, एक जने। का कमो बता देवे हमका एक अरे बार। अब देखा क्यों प्राइवेट सामान क्यों शेयर ना कर सके, सुन ले। अरे कुछ होए तो बता दे हमका ताकि हम जानत रही ना। अगर तोहार हो तो सब कुछ बतावा जाए, जब तोहार है ये ना मत का मतलब है। चला हो। अच्छा। साइन नहीं करा लिए सी। ए, का करबे, जेकर सामान है, ओसी पैसा वसूलबे कि सबसे वसूलबे? अच्छा, हाँ, ओसी वसूलबे यार। चल। पैसा, अरे सारे के हमारे जा भाग बे, निकल। हम भैया जाते हैं, हाँ, देख ले, वो पूछ ले, हम जाते हैं। हाँ, हमके बहुत काम बावे। का साहब, हमरे एक चीज थोड़ा हमका शक होता है कि पागल साला पहले कहेस कि हमरे आटे, फिर बाद में कहता है, "नहीं, हमारा डब्लू नाम है, ये ना बा।" हमका तो लागत है ही सारे किया। ई कुछ और तो ना समझत रहन। पता नहीं सारे, चला, चला, और आगे देख ली। हाँ, एके घर पता ही, पता ही नहीं। चला, ठीक। कहो क्यों वहाँ चली? चला, चला। यह तो घर पहलवा हमका दिखाता है। क्या भैया, एकदम हमके घर घुसेल ले गया बे। अरे साहब, कहाँ घर में घुसोल लग जाए, तो मोहारे लगे लेके आए ही। अरे तो पिछवा खड़े करे के चाहिए, जनते हैं आप, हम दूसरे घर में लेके पहुँच जाए, इसे चोर चोर के पीट लें थोड़ी भी थी। एक ही लड़के झाँकत के है, बोलावा, ऐसे पूछा तो। अरे लगता है तोका हमका देख अंदर देख के चले गए। देख के डेराइ गयो। तो हाँ, तो चोर से मुँह ना हुआ है यार। यार तो है, हइये, लेकिन तोका का जरूरत है चिल्लाए के? अच्छा ठीक है ना, जन करे है, गड़बड़ाई गए। तू तो ऐसे है, चला। बुलावा। बुलावा, बुलावा, बुलावा। ये पन्नी उन्नी तू ले आ, बड़े साहब, तू अटक हम। के वहाँ है? हाँ भैया, के आए है? आओ बहरवा आवा। आवा, लूटे वाले अटी हम सब। का बा भैया? बताओ, बताओ। डब्लू के है? हाँ, ई घर के तो है मनवा, बताओ का बा? दे दी पार्सल बा। अरे पूछा पहले कि का चीज मंगाए रहे, ऐसे कुछ कैसे मंगाए दे रहे हो देबे? का? हम नाय मंगाए रहे हैं। कहाँ बाटन डब्लू? अब यहाँ नाय, कहूँ गा है। अच्छा, का करा जाए? कहो डब्लू, उ रस्तवा वाला एक्के मने इतना आ रहन डब्लू। अब कैसे वही बता दो, वही डब्लू रहन? हाँ, यह चीज ना क्लियर रहता। एक काम करा, चला फिर एक काम करा, दे इनका, अब भाई खुद चीन्ह देंगे के या के नहीं। कह दे तो है पार्सल, बता दे पार्सल आए रहन ही। कहाँ रखे है यार? अरे वहीं में है, देखबे तो अपने लगे ना रखे। हाँ, ये है? हाँ, ड्राइविंग लाइसेंस रहा। हाँ, ये तो भैया। तो साहब, कितना इनसे पैसवा ले लीन जाए, मेहरारू है ये, तुम जानते यहाँ। हो तो 10-20 रुपये मांग ले, कहीं तो 4000 रुपये कुछ ऑनलाइन पेमेंट वेमेंट नहीं करे हैं। हाँ। 3500 मांग ले, देख 3000 मिलिन जाए। हाँ, तो जा फिर लेके आवा, पेमेंट लेके आवा। कितना दे भैया? अरे ज्यादा ना, आप खातिर 3000, 4000 रुपये लाइसेंस में लागा था। हाँ, हाँ। आप 3500 दे दें, बस बहुत है। चला, 4000 रुपया हो तो आप, लेकिन देखो कि हम ठीक ठाक लागत ही है, 3000 रुपये कही दें। ठीक है। हाँ, जान लेते हैं। कहो, अब यह मूड खराब करता है, हम तो जनते हैं कौन चोर है ये, ई बतावा। हाँ। ऐसे बोलेबे तो मारा उखाबे, ऐसे एक जगह बोले रहे, का बोला था, नीक लागत यहाँ का? अरे हम कहे ऐसे लड़कियन जानते हैं यार, ज्यादा पैसे देत हैं। हाँ। ठीक है, जाते हम पैसा लेके आए थे। हाँ, ठीक है, चलो। देखे कि नहीं, कैसे मिलत पैसा? बढ़िया, लेकिन एमन हमहू का आधा चाही। चला ठीक है, 50 ले ले, हाँ। हम तो सबके सामने साहब हो बैठी, हमार तो ऐसे बाद में बात चलत रहे। ले भैया, ले, ले। मारे ना, बस जान ले, एका हम रख लेते ही। अरे नहीं यार, कुछ तो दे दे, हाँ। मारे ना, जान ले, तो है इज्जत करते हैं, नहीं तो मार दे होते ना, शक हुई एक साहब ना वाट्या। चलो फिर चला जाए। गाड़िया उड़िया पूछ ले, नहीं हुई, हाँ, को ले, हाँ, पूछ ले। गाड़ी उड़ी को है? हाँ, नहीं तो है, एक ही गाड़ी लेनी है। ट्रक या कि फोर व्हीलर या दुई चक्का? अरे, दुई चक्का है, वो उधरे खड़ी है। ओके? हाँ, वही ओके, क्यों दिखाता हूँ ना यार? अरे, गड़िया खड़ी है, ओके, क्यों जल्दी जात ना, गड़िया खड़ी है बस। काम बना है तो। हाँ, हाँ। कुछ बोलते ना आया है कि काहे भी ना पूछा। चला, ठीक है। चला, ठीक है, तो चलते हैं, चल, चल। क्या सो? हाँ। के हटे? ए बे, हियाँ आ, इनका मारब। ये इतना झूठ बोलत हियाँ। अरे? कभी तू सुबह साहब का करत है हियाँ? रास्ता मिले रहत, काहे भी ना तो झूठ बोले कि हमारा लाइसेंस ना हुआ, ई तो है, हियाँ का हुआ है? अरे, ई तो घर के बगले, तो पूछत है का बाटे। अरे, भौजी से मिले यार, है, पकड़ सारे, पकड़, अरे, पकड़, अरे, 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 ऐसे कुछ ना करे यार, है भैया। तो का बे? साहब पे पूछे के आई, सब का हुआ बात रे? डब्लू तो है, नाम है। अरे, डब्लू दूसरे अटेंड, तो उसी का मतलब है? हियाँ तू का करे आया? का सारी बता दू का इनका कि यहाँ डब्लू है नहीं? हाँ, बताए तो। का बात करता है बे? सत्यानाश कर दू। अरे, कुछ नहीं साहब, का हुआ? रास्ता मिले रहे। अच्छा, ई बताओ, ई जौन लाइसेंस आ रहन, के के रहन? अरे, लाइसेंस तो हमारे ही आटे आ रहनी। आई तोहरे तो लाइसेंस हुआ? साहब, इनसे पूछा, काहे झूठ बोलना? हमरे जान ला, बहुत दिमाग खराब होता है। ये काहे झूठ बोले? तबे झूठ काहे बोले है? ते हमका तौआर रहे मारे खातिर ना। अरे, तो उसे बोल भाई, भैया, हाँ, तो कैसे बोली? तो अब फिर से बोलता है। पोस्टमैन है, पोस्टमैन नहीं रहा ना, जानते हैं ना, हम कंप्लेन कर दिए तुहार। हमारे तो कुछ न उखाड़ पाए। चुप रहा, चोर यार, अगर पता चल जाए कि अपना सबके फर्जी है, रुक बे, देख कैसे डील करी थी। हमारे मोदी तक पकड़ा है। अरे बाबू साहब, हम कुछ कहत ना ही तो का, जा शांत रहा। हाँ, हाँ। चुप रहा ना, सब नाश हो जाए अगर ज्यादा अंग्रेजी आई। बस ये जान ले, इज्जत का सब सही से रखे रहा। ऐसे पूछा झूठ काहे बोले, मेन पॉइंट वह है। अबे तो झूठ काहे बोले? अरे साहेब, हम का सोचे जानता है? का सोचा? अरे ये हम सोचे है का सोचा कि प्रसाद उरसाद हम दे वाले अटी का? नहीं साहेब, हम सोचे कि झूठ बोलते हैं बरे कि हम कहे यार, तई हमार लोन रहन ना, एक ही ले रहे, तो हमके कहूँ रिकवरी करे वाले इतना है, ये पे हम तई कंफ्यूज। लोन कहाँ ले रहे यार? अरे मतलब वो पैसा ले रहे बैंक से, लोन। अच्छा, लोन, तो तू तो कहता लोन ले रहे। लोन नहीं यार, लोन बोलता है तो चूतिया है बे एकदम। अरे साहब, ढंग से बोला, हम तो साहब एटी इस तरह चोरे वाली भाषा में। ये के हैं? हाँ? ये कौन साहब हैं? ये हमरे बड़ा साहब एटन, अपन आईडी दिखा देता। दिखावत हैं। देखाओ बे जल्दी साहब। देखावत है यार, इन्हें के सारे के पता चले ना, कुछ भी देखाई दी। वह जौन दूसरे का आइडिया है, अरे, वो कुछ बोलत। हाँ, दिखाई देते हैं। यह देखा, वह पक्का है ना, एकदम ठीक है। हाँ, चला। रखा जल्दी। का बा, रुका, रुका, देखी। आईएएस डिपार्टमेंट। अरे, पोस्टमैन कब से आईएएस ऑफिसर हो गए हो? अरे, ई साहब पागल है। का साहब, मरबे, बेइज्जती करबे। ऐसे दिखाए रहे, उहे तो चुप रहा के रहन। का ज्योति बोले के दिखा दिए। तनी देखी तो। अरे, अरे, देखा यार, एकदम ठीक है। अच्छा, मतलब चलो, ठीक। सुना, हमार कहे के मतलब डाकिया में जौन सबसे बड़ा साहब होत हैं ना, अच्छा, अच्छा, अच्छा। बड़ा ही हम सबसे, ठीक है। घूस दे के होई गया, आप इनका, ओकर नामो ना ढंग से पता है, उहे आड़ा में बोल दे ना उनका। इतना बड़ा ऑफिसर होइ गया है डाकिया में, कोट पैंट पहन के आवे लगन का हो? का यार? हट बे गरीब सारे छुअत है। अरे बाप रे। अरे साहब, वो गलती होइ गई, ना छुबे। टोपी लगाए नहीं हैं, पोस्ट ऑफिस में से आए हैं। अरे तो पोस्ट ऑफिस वाले टोपी नहीं लगौते तो का पता? बड़े साहब भाई करा टोपी ना लगौते, छोटे साहब जिसे हमका लगावे के रहन, लेकिन हम ना लगाए, का करी? अच्छा। ये हमारे साथ रात ही में ना लगावे के दिन टोपी। अच्छा, और कुछ तो ना पूछत रहे ने? कुछ ना, हमारा सबका हिसाब किताब होइ गया है। पूछत रहे ने, गाड़ी के पूछत रहे ने। अरे भाई, करा छोड़ा है, मुँह सुना। गाड़ी के तो पूछत रहे हो? कुछ ना, सुना। हाँ। हमारा सबका काम होइ गया, हम सब जाते हैं, अपन काम करे, तू अपन पूछत रहा। अरे नहीं, नहीं, गाड़ी काहे पूछत रहे, बता। अरे यार, गाड़ी के गाड़ी पूछत रहे, पूछा का पूछत रहे हम? का पूछत रहे ने? पूछत रहे, गाड़ी नई ओई लेहे हा का? बतात नहीं दू। बताए है तो? कौन वाली? जोन लेहे आ नई की। कहो, दुई चक्को के बारे में काहे पूछत रहे, जोन नई की लेहे? यार, बताइन उहे चीज, हमारे पास कहे के मतलब है, ये साहब ऐसे बता, अरे रुक, रुका, हम डील करते हैं यार। देते हैं, रुक। हाँ। हमारे पास कहे के मतलब रहा कि नई गाड़ी लेना, पुरान अगर नहीं ले हो, बस मंगाए होबे, मतलब कि वो एजेंसी से। हाँ। अब के लेकिन कौनो सामान लेहत, ऑनलाइन लेहत, ताकि हमको तो कुछ फायदा हो जाए ना। अच्छा। कहबे तो 200-400 रुपये छोड़ ही देब अगर अच्छा, मतलब जो भी सामान मंगाओ ऑनलाइन ही मंगाओ करब ना? हाँ, गाड़ी उड़ी में तो माँ बहुत पकड़ा है, मोदी तक पकड़ा है माँ। तो हाँ। भैया, एक आध गाड़ी और इरादा में यहाँ कि नहीं, मतलब खरीदे उरीदे? चले, जब ले कोई हम बताइबे। मान ले गौनम क्यों ले, हमको तो बताए दे। बताइबे, टेंशन ना ले, जाओ। अच्छा, ये बतावा। हाँ। ही एक जने का और पार्सल है। हाँ। गेनई यादव, ये बतावा, उनकरे की गाड़ी उड़ी है? गाड़ी उनके हियाँ, हाँ, है तो। उनके हियाँ चार चक्का है। अरे, स्कूटियो बा उनके हियाँ। रिंचिया उंचिया लेहे हबे? चलते ही लाई ले रिंचिया, का करन का है? दो चक्का के बात ना है, चार चक्का के। ये समय तो जान ला, जौन कुछ खोल पाओ चक्का उक्का, अगर देखा तई किनारे खड़ी रहे तो गाड़ी ठेल के लेके चला गए होए कुछ दूर, तब तो कैसो चाबी के लाक तोड़े हट बे तय, अरे देखत ही साइकिलिया तो बहुत पुरान लागत है, पोस्ट ऑफिस में कैसे आई है? छोटी मोटी चीज करना ध्यान दे, अब मेन देखा, देखा का करे के अपना सबका। पता नहीं का बतलात। सुना का करे के है, अब वहीं सिर्फ रिंच ली ना, ना, चक्का के खोल ले, किनारे खड़ी हो, ढंग ना के चला। चला ठीक है। बाद में तो तोरी तार देब, लाख स्टार्ट होई। चला ठीक है। अरे रुका साहेब। हाँ तो साइकिलिया तो यार देखात ये कुछ जानी पहचानी। अरे चुप रहा यार, कुछ ना जानी गरीब यार, गरीबे रह गया बड़वारे क्या, चला यार। कहो, अरे औरो एक आध दो चक्का है। स्कूटी बा उनकी, वो देखे ही बस हम। बस, बस, ठीक है, चला। चला ठीक है, हम तो जाते हैं, हाँ। ठीक है, चला। चोर ही ने नहन लागत है। अरे पगला, यह का पोस्ट ऑफिस का आईडी दिखा इसकी हमको। आईडी ना, झूठे का आईडी बनाए हुई है, तू बताओ तो। अरे हो ऐसे अपने से काले दिखा, चला। हमका तो लागत है एक अच्छा रखा घर में, चला, हमका दे दे, हम खेत गोड़ के आवत हैं। अब का बात है? कुछ बात करत रही होगी, का कहत रही? अरे कुछ नहीं, ये पूछत रहे कि बहुत साइकिल पुरान धुरान से आया है, कुछ बतलात रहा तू। कुछ शक तो ना होता है? नहीं, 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 कुछ नहीं होता, चला। निकल चला, ही भलाई है। गाड़ी दिखे? अपन गाड़ी अरे कुछ ना होए यार। ये बात कर लीजिए, फोन लगा तो। ते हमका पानी दे, खेत गोड़ के आवत ही हम, चला। निकाल मोबाइल, ये निकाल। अब ए, केहू आवत जाए यार, तू सब। अबे, तुझे कुछ पूछताछ करे का? 1 मिनट तो रुका रहा। ते मोबाइल के दे, इस चोरी वाली मोबाइल ये ध्यान दे। हियाँ से ना चोरी करे रहा। नहीं, हियाँ ना आए हैं, डराना। का बा साहेब, बताओ बे? ए, 1 मिनट, एक पता बता देबे का? का हो साहेब, पता, पता? लेकिन अब केरी सही सही पता बताया। नहीं, सही है, बताओ, बतावा। ए, ते मोबाइल निकाल रहा हूँ, फोन लगावा तो। ए काहे कहा था बे साहेब को तो? अरे, गलती हो गई। कई साहब मोबाइल निकाल। हाँ, साले इज्जत है हमारे। ले। अरे, तू जैसे बोलता है, सब समझ जाइए कि तू चोर है यार, क्या चुप यार? रहा यार, फालतू तू ही जनमावत है। का हो भैया? अरे, तोहार फिंगर न लागे, हियाँ हमारा सबका फिंगर ही लागत है। नहीं, कुछ देखत रहे बस, तई के इसे, तई ऊपर देखौबा काम ए यार, हम अपन मोबाइल काहे तुको दिखाई? अच्छा, ठीक है, ठीक है, कह लेते हैं। कस्टमर आता, कस्टमर की तरह रहा आप। हाँ, हाँ, साहब, हाँ, ठीक, ठीक, में ना घुसा। बस। कबे यार, एकर मोबाइल रख ले जान साले। पहचान के लागत है। के कहे हटे? अरे, वो अंकितवा के लागत है मोबाइलवा। कहो, ई तू का बोलत रहा? अरे रख ले सारे, हियाँ से चोराए गए रही मोबाइल। कभी तो हथुआ मारे रहे, यही गौना तो सुने रहे हैं। हाँ। लेकिन सारे, अरे उतना थोड़को छीन पे यही गौना मारे चला, रहे। ठीक है, लगा ले, लगा ले। इनकरे थोड़को मारे रहे। दिमाग नहीं काम करता है, कि देखी नहीं बोलो हमको। पता करा, पता करा। एकदम अंकित नहीं मोबाइल लागत। एक मिनट, फोन में कौन नंबर हुआ यार? हाँ, अरे, उहा ही है, उहा ही है। साहेब, तई मोबाइल देबा का हमका? अरे रुक जा, फोन लगा ले देते हैं। हम यहाँ तोरे सबके काम बैलेंस ना रहा, फोन लगा बिना मांगे। गरीब होते नहीं, नहीं, ते वो काम रहता है कि तई दिखाई देते दिखा दी साहब। अरे यार, महंगा फोन नहीं का छुइहन। दिखा दी, अरे, देखे पिछुआ ना। तई देख ली ला, बस। देख ला कितना बढ़िया, देखा था। हाँ, अरे, अरे, हमका देगा तो? उन्हीं का है ये आई। ये तो वही मोबाइल वाया। के अरे यार, एक तरीका मोबाइल बहुत हो, इनका बतावा कोई नहीं, गरीब हैं, कुछ पता नहीं अच्छा, हो सकता, चला ठीक है, कोनो बात नहीं, ठीक है। दोबारा ऐसा बोला ना, ना जाने रे। अरे साहब, गलती हो गई बहुत महंगा फोन है, सब इतना यूज कर पाएंगे। जा, जा, तू सब बाद में पूछ। हाँ, ठीक, ठीक, हम तो चलते ही। ये ज्यादा देर रुकब ना, ठीक है। नहीं, नहीं। नहीं, चला, पनिया ही हमका दे दे यार, बहुत प्यास लग गई। हमका चोरे लागत है। अरे, होइहे अपने दुआरे काल, यहाँ अपन काम होइए ना, अपन मिल के बहुत बगल हो जा, जा, हमका तो गड़िया अरे, ठीक है साहब, जा, जा, चला, ठीक है। जा, जा। रुक जा, रुक जा। बड़ी जबर गाड़ी है, मोड़ियो ना पावत। चला, चली साहब। हाँ, चला। चली साहब। अरे, तोका मारब ना। अरे। चुतिया खोलिन दे होई तबो, चला। अच्छा, चला। पकड़ लेकिन भाग गए। कबे ये गड़िया खड़ी तो है, रोक, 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 अबे चुप रह बे, थक गए का ते बरबरात हा? अबे चूतिया, गड़िया या कि नहीं खड़ी है? अच्छा, गड़िया के बारे में बात करता हूँ, उतर, हाँ, हाँ। उतर। कभी ई ओन्ने तनवा जोन लौंडवा मिले रहा नहीं भाई रस्तवा में। डबलुआ उहे, उही क्या है? चल, चल। देख, देख, चाबी भी लगी है। चाबी तो नहीं लगी है, लाक ना है बे। चल, चल, एक काम कर, ये ढंग नावत लेके चला जाए, रस्ता में चोरी करब। चली पलटी? अरे नाही, हमार कहे के मतलब है, हंडिलिया हमका पकड़ाए दा ठेला। पगले वाला का एकदम से। अच्छा बताओ कि एका का करी? अरे एका लीन रहा, 100-200 कागज है, जेके अटे मान ला गायब हो जाए, वो पोस्ट ऑफिस से दिक्कत आए, का हो जो कागज दिन रे पहुँचे काहे ना आदमी तक पे। चला ठीक है, चला। अरे स्टैंडवा ना लागत है यार। लग, लग गए, लग गए। एक मिनट। अरे रुक जा। हम पकड़े रही ना। आराम, आराम। अरे उठावत काहे यहाँ? हाँ। आराम, आराम चला जा। चलत रहा। मोड़े दे, मोड़। अरे मुड़ तो वही कहती धरा है, कहाँ मुड़ ज्यादा लगी, पीछे ही चल जल्दी से। चली? चला, चला। चला, आवत निकल, बैठे, बैठे, चला, हाँ। चल। रुका यार। का भा? इहो तो ले चल। अरे यार, एक काम कर, ले ले, ओका भूल काहे जात रहा यार तू? तू भूलत है यार, तू कहता ठेला। अरे ध्यान ना, ले ले, ले। चला, ठीक है। ले लेना है, गड़बड़ा जी, लेके आवा, हम चलते हैं। चला, ठीक। साला बहन तो घाटा लग जात। चली कहीं यार, काम है बाजार, बाजार हो जाई। तू चल बाजार? हाँ, चला, चली चलते हैं संगे, का करे के है? अच्छा, चला फिर, का लेका तोका? सब्जी उब्जी नाई बाटे, चला ले ले वैसन। चला, सब्जी उब्जी ले लेती है, आवा। चला। जल्दी, जल्दी आवा। चला, आवा, जल्दी चला, देर होती है। चला तो वही। ध्यान रहा तो है। तो आ दिमाग उमाग खराब रहा तो का जब देखा तब? का बा? ए गड़िए जब केहू के दिहू तो चबिए काहे नहीं दिहू का? हियाँ गड़ियो ना खड़ी है, पता नहीं कहाँ खड़ी के देथू। तो हम कहाँ गाड़ी देहे केहू का? हम गाड़ी दोई तो चाबी ना देई? अरे तो गड़िए नहीं दिहू तो कहाँ गई गड़िए हियाँ से? यहीं खड़ी करे रहे हम तो बहिनवा। अब हम कहाँ नहीं कहाँ गई गड़िया? कहे? अरे साला, ते कहत रहे कि हाँ, उन्हन चोर हन, कहूँ उन्हन तो नहीं चला गए, चबियत लेकिन हमरे पास अब बेकर चबियत कैसे स्टार्ट करे हुई? कहत रहे, देखात हैं, देखत, देखाते ना रहन चोर। अरे, अब हम का बताई, इसे केहू को शक ना है किंजल, लेकिन कौनो भरोसा नहीं हो सकत, मैं एक मिनट उन्हने लागत आए चोर, तो कम बतावत रहे चोर है ना, ना है। उ कोट पैंट जोन पहिने ना, उहे हो सकत, बहुत होशियार लगावत रहन अपने आप के। ना, मोग लागत है उन्हने, लेकिन चलत ही देखी तो कौनी कति गाँव है। चल रे, जल्दी, जल्दी चल, रस्तों में का पता मिल ही जाए गड़िया लेके। हाँ, चला ठीक है, चला। चला। अरे धन्य रहे, तू कहाँ जा दिया हुमुर? अरे हमार दिमाग को एक काम नहीं करता, इतनी बड़ी बतावा गाड़ी चोरी होई गई। तो हाँ, इतना दिमाग नहीं काम करता, रास्ता हेमू, हेमू, हेमू होई। हाँ, चला, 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 देखी, चल। का पता रस्तों में मिली जाए, जल्दी चल। चल जल्दी, जल्दी देखी, कहूँ रस्तों में का पता मिली जाए, एक तो साला दिखातो नहीं कान के। जल्दी आवा। हाँ, चला, जल्दी, जल्दी। जल्दी आवा, आवाज काम बहुत बढ़िया बा। अरे साहेब। का भा यार? ई गड़िया तू खाए घर आवत आवत हा। अरे यार, ते हट बे, पंचर होई गई, जादे पंचर बनवावे। का तही? हाँ। का भा, का बतिया है? अरे, ये कहत रहे कि चबिया ले ले होता तो मांग के तो ले चला गया होता, पंचर बनवाए आए होते यार। हाँ यार, तोसी बढ़िया कहाँ मनई। एक काम करा, तू निकल ले गाड़ी लेके, साइकिल लेके, हम आवत है, लेके चाबियो दे दी। मारो खाबे। अरे कुछ ना हो, हम संभाल लेब, तू एक काम करा, निकला। हम चली? एक ठिकाने जगह लगाए के होते आया, नहीं निकल ले, जा। चला ठीक है, बांटा जाए आधा आधा। हाँ, ये ठीक है। ठीक, हम चला भाई, कर जाना, हम बनवाया होते, दिक्कत ना ले। अरे तो यार, चबिये लगउबे तब जाबे कहूँ। अरे चबिया हमहू जानते हैं लगावे के हइये, चबिये लगवाइन तो जात है। केसी पूछे न जौन तो गड़िया देह बनवावे, का भा गड़िया में? अरे कहा था पंचर बनवावे जाए कहीं। का पंचर ये दिखावा? का भो? कुछ नहीं है। ई बतावा, ई तो पंचरो ने तुसे लई कहाँ जात रहे का? अरे यार, बनवा चुके, हम सबको बहुत भला मान। अच्छा, बनवा चुके। देखो, भला आदमी ये सब बनवा चुका है। अच्छा, तोसे बताए के लग गए हैं? अरे, कस हो, तुसे हमके चोरा के ले जाता है हमारी गाड़ी? चोरा के नहीं, पहले बात सुना, ठीक है? हाँ साहब, बतावा। बात यह है, हम सबको तो बहुत गरीब समझते, देखाइन में लागत रहे। हम पंचर है, सोचे बनवाए ना पावे, हम सबको चला है बनवावे ले। अच्छा। तो काहे गाड़ी चोरावत है? तू बता। अरे रुक गाड़ी जा, कहाँ चोरावत है? रुक जा। ये का बोलता, कब एमन हौना हम भराए बे? अबे साले, बचे खाती बोलत ही। अच्छा, चलो, चलो। ऐसा करा, हाँ। खड़ी करा पहले गाड़ी, बताई हम। का भा? कहाँ तू लोग भगा है? हमारे मेहरारू सही में कहते तू चोरे है। अरे। खड़ी करा पहले गाड़ी। गाड़ी खड़ी करा जल्दी। अरे यार, भाई करा यार, हवा वो भरवा दिन, अबे, पंचर उंचर बनवा दे। खड़ी कर गाड़ी पहले, खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर, खड़ी कर, जल्दी, जल्दी। ए, हाथ न लगाया। अरे पकड़, एक यूं मार। चुप रहा। कबे? ए, हमार गाड़ी चोरा के ले जाता है। रुक जा, खड़ी करते ही यार। हाँ, बस खड़ी करा आराम से, इज्जत ये है। तै अगवा साइड दे दे हमका। हमार मोदी हाँ, तो हाँ, पकड़ा, चला। ठीक है। ए बे, चल भाग चला जाए। आओ, मुरा। चल भाग चला जाए किनारे से, ऐसे ठीक निकल बा, तू ना चलाओ, तू बैठा। अरे पागल, फिर उतर ये जा। कहाँ बैठा था? उतर। अरे जात रहे हो किसे? हाँ, चला, एक ही आवा फिर। एक ही आवा, एक ही आवा। एक ही आवा, पहले हमका जाए का है बाजार, बहुत देर होती, चला। हाँ, जात ही। ए बे, चल भाग जल्दी, चल, भाग। चल, हाँ, चल। अरे, अरे, कहाँ, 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 कहाँ भगा? कहाँ भगा? कहाँ भगा है? कहाँ भगा? अरे, अरे, पकड़, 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 तू का यहीं पे कई गाड़ी चाबी वो रखे होगा, लाख कई की। चाबी थाम रखे, तो का बताओ, तो चोरन तो तोरे नौटंकी आवत रही ही। बच गई गाड़ी, चला अच्छा, बैठा। बाजार चली, सारे का कंप्लेन करी थी आज। चला, बैठा, जल्दी बैठा। चला। अबे दूर ना कहो, यूं पकड़ाऊ का है। न मिली तो कंप्लेन कर देबे।